ऐसे छूट दिहा रहबू ना, तो ऐसे बढ़ी रहिहैं। माँ जी, आप बाहर क्यों खड़ी हैं? अरे महारानी, तुहैं देखे खातिर बाहर खड़ी हैं। का भा माँ जी, कुछ होइगा है का? ई बताओ, हमार पोती कहाँ है? कहाँ है हमार पोती? का माँ जी, हम घर मा बेड पर तो सुलाए के गए रहे। पूरा घर हम ढूंढ आए, हमार पोती कहूँ दिखाई नहीं पड़त ही। अगर कहूँ कुछ भवा, तो तू जान लिहो, तोहरे लिए ठीक ना होई। आखिर में तू ओकर माँ हो, कैसी माँ हो, कैसे देख रेख करत हो? अरे माँ जी, गजब बात करत हो। देवरानी जी कहूँ सगी महतारी थोड़ी ना होय, सौतेली होय तो सौतेलापन दिखावत हई, और का। अरे भाभी जी, ई कैसन बात कहत हई? अरे हमार बेटी ना होय तो का, तान्या का हम अपन बेटी ही समझित है। ऐसा मत बोला, कुछ ऑफिस से जरूरी काम रहा, फोन आवा तो जाए पड़ा। चल के हमरे नातिन के यहाँ ढूंढो, अगर कुछ भी भवा हमरे पोती के यहाँ, तो तू यह घर मा रह न पेबो। तू होबो कलेक्टर तो होबो, पर हमरे लिए हमार बहू ही हो। तोहार हमरे घर पर कोनो रुआब न चल पाई। हाँ। अरे हमरे रजत के मत मारा रहा, जौन तोरे जैसे लापरवाह लड़की से शादी कइ लिहिन। अरे उनके किस्मत ही खराब रहा, तो उनके पहली बीवी मर गई और दूसर पलाए तो यही में रहो। अरे माँ जी, ऐसन काहे बोलत हई? हम रजत जी से जबरदस्ती शादी थोड़े ना करे रहे। रजत जी तो खुद हमसे शादी करे रहे। अरे हाँ, तू कौन गलती करत? सारा गलती तो हम ही लोग करे थे। तू तो सही रहा तू हमेशा से। यही मगरमच्छ वाला आंसू बहाई के हमरे रजत का तू फंसाए लिहू है, पर हमरे आगे ना तोहार दाल न गल पाई। हाँ। चलो अम्मा जी, इनके नाटक न देखो, चलो तान्या बिटिया का हेरा जाए। हाँ बड़ी बहू रानी, चलो। मेरे रजत की तो किस्मत ही फूटी रही, जो उनके जिंदगी में ऐसी लड़की आई। काश अनिका हमें मजबूर ना करती, तो आज हमें ये दिन ना देखना पड़ता। मेरे वजह से कितना बेद सा टूट गए हैं, बहुत चोट लगी है उन्हें मेरी वजह से, पर मैं कुछ कह नहीं सकती बेद सा को, कैसे बताऊं, मेरी भी तो मजबूरी है। बाबा सा की आखिरी इच्छा तो मुझे पूरा करना ही पड़ेगा, चाहे मुझे अपने प्यार की कुर्बानी क्यों ना देना पड़े। कतना दिन होई गवा, हमार पोती हमसे मिलहु ना आए। और आवे तो कैसे आवे? सरोजा और तारा आवे दीहे तब्बे तो। हमार दिल नाय मानत है कि हमार सरू कुछ गलत करी। बेद से शादी तोड़े के ओकर कुछ जरूर वजह रहा होगा, नाई तो हमार सरू ऐसन तो नाई ही। जितना हमार पूरा धन जायदाद है, ये महान में सिर्फ आधा हमरे सरू के है, पर कैसे हम अपने सरू कइहाँ दी, ये लोग दे ही न दीहैं। कवन ऐसन मजबूरी रहा जौन हमार सरू अतना बड़ा फैसला ले रहिन बिना अपने दादी के बताए? अतना नाजुक तो हमार सरू नाय रही, फिर का भवा? अरे माँ जी, अतना परेशान काहे हो? और हम तुहें घर मा कतना हेरेन, तू यहाँ काहे चली आयु? का भवा? अब हम का कही, सरोजा तो आवे न दीहैं सरू कइहाँ, और सरू से हमार बहुत मन है मिले। कतना दिन होइगा सरू हमारे घर मा ना आई ही। हमरे सरू के पगफेरा के रसम भी नाय भवा, ये लोग नाय मनाए करिन ही। अरे माँ जी, इतनी सी बात के लिए इतना टेंशन क्यों ले रही हो? तुम मेरा तरीका अपनाओ। तुम्हारा तरीका? तोहार तरीका का होए? आओ कान में मैं बताती हूँ। अरे अब दुल्हन, कान में का बतेबो, बताओ जौन बतावे के होए। झूठे बीमारी के नाटक कइ लो। अब्बे देखो, देखो बेद और सरस्वती, सरोजा, तारा, हर कोई मान जइहैं सरू के यहाँ लावे के लिए। फिर आपन कइ लियो पग फेरा के रसम, तोहार तमन्ना भी पूरा होइ जाई, सरू से मिल भेटाई भी लिहो। हाँ, आज तू कौनो ढंग के बात बताई है हमें। आज तो तुमसे हम बहुत खुश हैं, मांगो जौन मांगे क होए। अरे नहीं माँ जी, हमके कुछ ना चाही। तोहार बहुत मन ना अपने पोती से मिले का, तो बस हम तरीका बताइ दियन, मिल लियो। हाँ, जा तू सबका बला लेके आओ, हम नाटक बनाई थे बीमार होई के। का करी, मम्मी जी इतना दुखी रही कि हमार दिल नाय माना।